तू है दे। वाह, क्या सीन है! अरे दूधवा कमइ देत का? वाह, क्या सीन है! सुबह से तू ना दुहानु है और ये सब मुँह जो बोला, बोला के लेके आओ अपने चाची जल्दी से। जात है, मारा लाली, ए लाली, तोहे का भा, खाना वाना ना पाओ सुबेरे से? दूधवा के साथ बड़ा था। बंद करा भाई, तनी से बंद करा ते। बंद करबा? अब ये कुछ और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे कब से सुती है? ए अकसवा! ए अकसवा! का? तोहे सुनत में बैठन, करे सुबेरे से लगाए एक कौदा एक। एके? ये अबे तक सुत रहे, का लगाई? जो गिलास लेके आओ, कब से कह रहे दूध दूह लेवा कर, तो यहाँ अब हालत यही करत तू। गिलासन केतना दूध दुहाए? तू बैठी है वहाँ, कहे रहे कि दूध दुहाई लूँ। बोकरी चरावे गए रहे। बोकरी चरावे गए रहे, लेके आओ जल्दी से, दूध दूही एकर। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? खड़ी हो रे, सुबेरे से ना दूहे ने हम। अला लोटा दे। लिया, खड़ी हो, पकड़, लिया। करे पिए रहे कि ना एक दाएं? नहीं। सुबेरे जौन दूहे रहे। नहीं। नहीं, अब हम मुँह बनावत हैं। पानी लिया, धोवे के पड़े। वो गिलास में पानी लेके आओ। न बढ़िया से धोवे के चाहे, आए न बैठा है, यहाँ मुँह बनाए बनाए। कहीं के घर है के लगाए ले तो। अरे, ई खराब पानी लेके आवत है, हाँ? तू ही कहा हुई मसल का दूधवा पिए लायक रह जाए, हाँ? जो लेके आओ जल्दी से। और चाची तोर कहाँ गई? जाग मोबाइल रखा थी। अरे हो, बल्टिया में, बल्टिया में से लेके आओ तेने। फट से जो दौड़ के। तै के ना दुहे रे, तै के। तै के बताई देख चाहे तू मुहरबाई की ताकत हऊ। बताई देख चाहे हम ना दुहा नहीं जाए, वहाँ रोड किनारे खड़ा हो जाए, चाहे हम ना रहे एक दिन तो यहाँ आए के आराम से छुट्टी है। चल खड़ी हो, सुतते रहबी। हाँ खड़ी हो, हाँ खड़ी हो, चल, हाँ खड़ी हो। तै के ना खाना वाना खियन का? आज लागत पेट वेट पीरा, ज्यादा दूधवा होइ गया, हट गई। रुक जा। दूध है। वाह, क्या सीन है! अरे दूधवा कमाई देत का? वाह, क्या सीन है! सुबह से तू ना दुहानु है और ये सब मुँह जो बोला, बोला के लेके आओ अपने चाची जल्दी से। जात है, मारा लाली, ए लाली, तोहे का भा, खाना वाना ना पाओ सुबेरे से? अरे बाप रे बाप, तू दुबरान जात हो, देखत है, तबे आधे लोटा दूध है, दूध है। कौनो बात नहीं, चला, चला, तोहे खियाई, हले दूध ले जो रख। वहाँ लग जाई, करे दूध हर बना आई रहा। नहीं अभी। आज 1000 के दूध नुकसान भय है। देखा आपने लापरवाही का नतीजा है। बुला फोन लगाई को के, आवे जल्दी से लेके जाए दूध। चला लाली, अब तोहे खाना वाना खिया दी। चला, आवा, आवा, चला। चला उठा, चला आवा। अरे अब का याद रात हऊ, एक दिन ना देखू तोहरी हालत भा हऊ। कहाँ गए रे कसबा? हम तो सुनबे ना करते ना, अब जाते। अच्छा तू बैठी रही, आराम कर, हम आवत ही ने। आराम कर, दूध दे के आवत ही, तोहे खाना लेके आवत ही ने। ठीक है, सुती रहा। अलाई दूधवा। कैसन जब बलटारा चला गया, तब कैसन दूध लेके आया? जब बलटारा आए तो दूध देबो ना करो तो हम का करी? ना, ना, स्कूल जाते हैं, पहुँचे हैं स्कूल, जा दौड़ के दे के आवा। हाँ, जाते, अबे चच्चा आथन, बतावत हैं। करे, सुबेरे में कहे रहे कि लगाए ले है दूध, ओके दे दे के चाहत रहा, तब वही मुँह बनाए कि यहाँ बैठी हो तू घरे में। आ तू सुती रहे के लगावत तब? हाँ, सुती रही ते, कतौ किच्चा उच्चा में जाए सुती रही, दुआर में रही ना। तू ही लगा तो सही रहत ना। हाँ, हम ही लगाई, बिना हमरे लग ना पाए एक दिन, मतलब न रहत ते। मुँह बनावत है। जल्दी से जा लियाओ खाना पानी फट से। का हो रहा, का खाने तोर बोलाई ना आवत हो, आय? ए, दूधवा ले जा। अब का कर दूधवा ले खबी? हमने ला दूध गरा घर से ना सुता रहा, चिल्लाने कितना बार, एक बार सुना लेता हम सब के। आया बड़ी दूध लेके ले जा अपन दूध, हम दे दे। दुई है तबे न ले आई। तो दादा तक कह आज ना ले दूध वाले दूध। अच्छा, हला चच्चा फोन में बतियाइले। हाँ, लगा दे, आज बतियाई फोन हमका। तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना। हेलो। अरे का प्रदीप भैया, इतना दोपहरिया में केउ दूध लेई? तू सब 12 बजे सुता रहबा, हम जाई तोहाँ से जगावे जाब का? ओह नो! सवेरे दूध माई धरे रहत 7 बजे, 6 बजे, तो सब 12 बजे लगइबा वहाँ दूध। अब अच्छा, कितना टाइम लगी? 5 मिनट? आवा ही, तोरे जमुनिया लाए खड़ी है। ठीक हो, आवा लपस से। चल ले, पकड़ मोबाइल। अरे। इतना इतना बकरिन कुल हमरे भरोसे छोड़े हैं, हमही दुहब, हमही नापब, हमही ले जाब, पैसा सबके बरोबर चाही। आज दुहि लेब, एको जने के बताइब नहीं बच्ची है, और तनी पकड़ लिया, पकड़ लिया तने। पकड़ लिया, आज एको जने के बताइब नहीं, एको रुपया देब ना। रोज रोज के जितने सीधा हम है ने, उतने हमें दाबत रहा। ये पकड़ के भन्न से। इतना मुँह कुकुर चाटक, लोग कुलन से बनाए हैं लेकिन। देखा, भागे, देखा, देखा। अरे, बस वो हटावा ना, तो मैं नुकसान हो जाएगी ना, तुम गिर जाएगी। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। चलो बस करा दे भाई। अरे, ये ना, ये तो चाचा, तो इतना लेट कैसे हो गया? दुई भाई, अब चल, चल जा, गुस्सा लगी ते। वो आवत है। कहाँ आवत है? बुलाता हूँ ना, ना उनसे। का हो दूध वाली? कैसन दूधवा ना लेत हो, फोन करवाऊ? दोपहरिया दूध लेके आवत हम का करी? अरे दुपहरिया आखिर इन्हन के तो दूहते ही हऊ, दुपहरिया कवन होइ गया? अब इन्हें कहे रहे, सूती के रही इन्हू। कहे रहे कि पहिले आवत ही हमरे किहाँ लगवावे ते लगाई दे दिहन उन्हन। ते इन्हन हमरे बिना लगाई के पहुंचे। सबके जगावे घरे घरे, तो से समझदारी ना आवे कि आवत हिन दूध वाली। तनका लेटे आज ले लो का कर। अरे ले ले, हमारे 1000 रुपया नुकसान हो, खाली आधा घंटा लेट होए के वजह से ऐसे उधारा ना देखे हम कि आधा घंटा लेट भर दूध दे। ये बिना तो कह रहे, लेकिन हम पूरा पैसा ना दे बेटा। ओह नो! 500 रुपया। कैसे 500? हमारी 1000 के दूध तू 500 कैसे लगाओ? अरे 1000 का 500 पकड़ा। दूधवा हमहू बेची का ले जाए सारे के इतना, इतना पैसा जब मिलत है। आए कल जाए बेचा दुकान पे जहाँ बेचात है। अरे, इनका पता चली तब तो इन्होंने बेच दी है। यही तो दूधवा महंग बेचात है, 2000 रुपया लीटर। ओह नो! का कहा था तू? अच्छा, ला पकड़ा, जाए 300 और पकड़ा। 300 दे दो, 100 फिर तब तो ये सब बांटा। चलो, दे, तब दे दे, बिहान का करो पैसा दे। बिहान दूधवा थोड़ा ना? हाँ, दे देबे, हाँ। हाँ, समझ गया ना? हाँ, ठीक है। ला, तोहरे सबके नाते अब हम वो बनाई है। चला ठीक है, वही जात है ना। चला ठीक है, ला, ला। मार के चला। चला, ये वहाँ बवाल कराई दी। दे दे रे दूध। दूधवा के साथ बढ़ा दे, धर। बंद करा, बंद करा, बंद करा, बंद कर बा। अब ये कुछ बड़ी है। चला रहा जी घरे। तब जात है जानू। दूध वाली हऊ तो उतना लगबई करे दूध, चला। अरे, आज तहार दूधवा बहुत अजीब लगत है ना, ये देखा मत। अरे, त हमरे लाली के दूध है उ, समझू? लाली के है। सच्ची नाम लाली धरे है का? कैसन भैंसिया? भुलाई जा तू का? अच्छा, उनकर दूध हो का? और का? पता अजीब ही लगत रहा। हाँ, तोहरा याददाश्त गड़बड़े हो जा। याददाश्त ना गड़बड़ है, हम तो देखत रहे। हाँ, जा, सही है, देखत रहो, जा।